आलू तो एक नंबर होइ गया हो। अब एक काम करब सारे कि एके खोदवाई लेई हम। अरे खोदवाई के ओकरे बाद कुल निकलवाई देई। जवन हम लहसुना लगाए रहे, गजबा एतना बड़ा बड़ा होइ गवा बाटे। अब चलत है दीदी से कहि देब, वैसे भी एक आध दुइ दिना में हम घरे जाइहिन वाली है और एतना बड़ा बड़ा हो गवा बा। और दीदी से अब कहि देब कि दीदी रे, कुल जितना लहसुन हम बोए रहे, कुल हमार खन के दइ दे, हम अपने घरे लेके चली जाई। और आलूओ होइ गवा बाटे और मुरई उरई कुल, मुरई त हम नाई बोए रहे, तो मुरई कहाँ? चला जाए त का भो, घरे लेके चली जाब, नाई बोए है त ऐसी का। का का ले जाबू तई बतावा? अरे बुढ़ाऊ, ज्यादा कुछ ना लेके जाबे। हाँ। इहे लहसुनवा लेके जाबे। हाँ। और हे आलूया लेके जाब। हाँ। और जौन 4, 6, 15, 20 ठे मुरई होए, उ लेके चली जाब। हाँ, मुरई तोहार मौसी के बहुत पसंद रहत ना? ना? तोहे कैसे पता हमरे मौसी के पसंद बा? अरे हम खियाए है उन्हें बहुत ना, एकरे वजह से जानत है हम, उन्हें बहुत पसंद हो गई मुरई। तू हमरे मौसी के कहिया मुरई खियाए रहा? अरे हमरे बेटउआ के बियाहवा में आए रही ना। अच्छा। हाँ। बेटउआ के बियाहवा में कहाँ आए रहिन? तोहरे घरे आए रहिन? और कहाँ आए रही? तोहरे घरे कैसे आई ही? कैसे ना आई ही? कैसे आई ही? कैसे ना आई ही? तोहार तो बारात हमरे यहाँ आए रही ना। हाँ, तो तोहार मौसी हमरे के यहाँ घूमे आए रही। कहा चौधरी तू अकेला ही का करबा, हम आवत है तोरे साथे रहा, बारात हमरे के यहाँ। ज्यादा मत बोला कर, जानक नहीं। हाँ, तो ऐसे तहूँ ज्यादा जिन बोला कर। तो का हमरे मौसी के ऊपर चढ़ जात हन? हाँ, तोहरे मौसी के ऊपर अबहीं चढ़े कहाँ? चढ़े के बाकी है अबहीं। चढ़बा तू हमरे मौसी के ऊपर, हैं? हे देख, हे, कायदे से, ई लहसुन का तू समझत हो, फ्री में आवत है का? आय? 200 रुपया किलो के खरीद के बिया एकर लिया रहे। तू ई सोचत है कि जे बोवत है का ऊ फ्री में लगावे आवत है? पूरा जितना लहसुन लगा बा ना, कुल अकेले बोए है कुल। हाँ, एके कहत हन काटब, एके कहत हन बोअब। हाँ, तो उहै, उहै, उहै बोए है, अकेले। हाँ, बोए हउ अकेले। हाँ। जोतवाए हम, एक पैसा दे हम, खेत हमार, बिया हमार, और पैसे खोद के ले जाबू तू? हाँ? चला अच्छा ठीक बा, मान लेहे, जोताई तू देहे हा, बोआई तू देहे हा, बिया के पैसा तू देहे रहा, और अगर हम लगाइत ना, तो तोहार तो कुल व्यर्थ ही जात है। अच्छा, ई बतावा, अच्छा अच्छा खाना खा तू, बनाई के खा, बनवाई के खा, दुकानी पर से लियाई के खा, और कमवा के करे आए, तोहर मौसी? हाँ? फिर हमरे मौसी के ऊपर चढ़े तू। एक चीज बताई दे है। तोहरे और हमरे बीच में होता ना, तो हमरे मौसी के बीच में मत लियावा, ठीक है? अरे तो बात हमरे तोहरे बीच में होता, हमहू जानत हई। बीच में कहाँ तोहरे मौसी के लियाए है? हाँ, जवन कहिए त चढ़ गए, तो कहाँ तोहर मौसी है नहीं यहाँ चढ़ गया जवन। तोहरे इतनी हिम्मत बा कि तू हमरे मौसी के ऊपर चढ़ जाबा? बुलाए के लियावा एक दाई, न चढ़ के दिखाई ना तो फेंकहू तू। चढ़बा तू, चढ़बा, चढ़बा, चढ़बा हमरे मौसी के ऊपर। तोहार हथवा एक्कौ दिन न, जब सुती रहबू ना, आरी कहीं काट देबै से। हाँ, तो हमहू तोहार गोड़वा काट देब, जौन चलत दिन भर ना रेंगतई रहत है कछुआवन की नैया, तब खूब कौनो बात ना है, तुहे देखी तो केतना बोरा भर के लेके जात हू, लेके जा खेतवा में। कौनो कहई वाली बात ना बा बुढ़ऊ, लेके तो हम जाबे करब। अरे जब बोए हम अकेल है, तो लेके काहे के ना जा? देखी तो कौन नाई के हमके रोकत। सही बात बा, सही रहा कि का कही जात है, कहाँ भैया? अरे तू तो तोहार बेटउआ के सढ़ुआइनिया बड़ी अच्छी हउवे, एक्कई मड़ऊ अपने छोटकऊ बेटउआ के बियाहवा कइ देता। सही बा कि नाई करे? नहीं तो तोहार आतंक के तो यहाँ केहू झेली न पावा। करबा न करी तोहरे उ निकम्मा बेटवा से। अरे राम रे, के समोसवा और छोलवा कैसे मंगावत है? हाँ? कैसे मंगावत है? पैसा दे के मंगाई थे, ऐसे ना मंगाई थे। अरे राम रे राम, जीजा जीजा कह के जीजा हे ही ले आए, हो ले आए, और बतावत है बुद्धि हमें। जीजा हैं तो इतनो से गिर गया हैं कि सढ़ुआइनी के एक खिस छोला और समोसा नहीं खिया सकते। हाँ, तो तोर रियल वाला जौन जीजा हैं, तोरे बहिनी के घरे वाला जौन, ओसे मंगाओ, हमरे छोटके बेटवा से का करे पैसवा तो नहीं देथन कि तोहार छोटका बेटवा कतौ से लोढ़ के लिए आवत, कमाई के लिए आवत है। आने जाए को तो फोन करबो, "हे जीजा, अपने छोटके भैया के भेज दे, कौनो दिक्कत ना हो, नहीं साथे चला आई।" तब भाग के तो आवत हो नहीं साथे। खाली ना आए रहते, निकरे ना आते तोरे छोटका बेटा। बहुत मजबूरी रही थे जौन उनकरे संगे हम आई थे, नाही तो हमरे कौनो गर्ज नाई लगी, बाकी तोहरे उ निकम्मा बेटवा के संगे हम आई भी हैं तोहरे घरे। अरे राम रे राम, ए देखा, ऐसन बात बतावत हिन, जाए आवे के, मंगावे के, खाए के, वो खूब बना रहे मूड, और ए देख बतावत हिन बुढ़वा, बुद्धि। ज्यादा मत बोल, ठीक बा ना? हम बोलत नाहीं त एकर मतलब ई नाहीं त कुछ भी बोलत जाबे। त तै जो घरे, यहाँ का करे बकवास करे आई है तै हमसे? हम तोसे बकवास करे आए है कि हम आए रहे लहसुन देखे? हमहू आए रहे आलू देखे, आलू खोदवाए। अब जो अपन आलू देख, हम अपन लहसुन देखत हई। हाँ। अरे राम रे राम, हमरे जमीन है, तोर कैसे हो जा रे यहाँ? हाँ? हम ई तोहार जमीन नाहीं हड़पत है, जौन हम लगाए ही हम अपन लेके चली जाब, ओकरे बाद तू अपन जमीन में लेके चाटा, चाहे यहीं सोवा। मतलब का कही जात है, आए के तू यहाँ बोई दे आओ तो तोहार होइ जा? आय? हम ही कब कहे है कि हमार होइ गया? लहसुन हम बोए रहे, लहसुन हमार बा, हम आपन लहसुन लेके चली जा, तो तू आपन जमीन लेके ही रह। हाँ, तो ठीक है, देखी तो कैसे लेके जात हूँ, तू देखी थे, देखा। कैसे लेके जाब? हाँ। पहले तो बोड़िया और खुरपी लेके आइब। हाँ। एक एक खन के ही बोड़िया में भरब, फिर जब भर जाए तो बोड़िया के मुँह बांध लेब, फिर पीठी पे लाद लेब, फिर ओकरे बाद अपने जीजा से कह देब गाड़ी चालू करिहे, वही गाड़ी पे बैठब, लेके पहुँच जाब अपने घरे। और हम का करब मालूम है? हाँ? जब उहे खुरपिया लेके अइबू ना, उही खुरपिया से तोहार झोटवा छोल के उही बोरवा में भर के तोहार मुंडा पे लाद देबे, लेके चली जाबू अपन। हमरे जुड़फी के बारे में अगर कुछ बोलबे ना, तो मार के तोहार टकला फोड़ देब भाई। टकला ना हो हमरे, समझी? बुढ़ान जात है तो कम से कम लिहाज करा। बुढ़ान ना जात है, लिहाज तो उहे करत है कि नहीं तो वहाँ ऐसे एक हुरा दे ना, ढंगलिया चली जातू वहाँ। ढंगलिया तो मैं ढंगलिवाई देब तोहके। तोहई तो हम बताई। चलत हई घरे ना। अरे जा। जौन तोर बहिनिया लिया हो तई के ना, उही के हम बतावत हई, चलत हई, हाँ। जा। जा, जा करे हो जौन ना, देखी तो तू कैसे उपार के लेके जात हो। अरे जाता तू कैसे लेके ना जा, देखत रहा तू हम कैसे लेके जाइत है। बड़ा आए ना बतावा। एकर मतलब होई गे जमीन इनकर हो, त एकर मतलब का हो कि जे जोते बोए उ लेके ना जाए? इतना मेहनत एमे हम करे है, त इतनी आसानी से थोड़ी ना छोड़ देब। अपने घरे जाब, तब तक न जाब जब तक है कि हम भर न लेब बोड़िया में। देखित के हमके रोकत है, बड़ा आए है। ए दीदी रे, तई अब कैसे ते बुढ़ऊ के मारी का चिल्लात के गए ना? मारे का तू, अगर अबहा मिल जाते ना, तो अबहा उन्हें मारी चप्पले चप्पल। देखी के फोन हो। पापा हैं, पापा फोन करत हैं। चल लगावत हई हमें, बतिया ले हो। का कहा थी? कुछ कहत ना है। ई जौन तोर बुढ़वा बाटे ना, हमेशा हमसे झगड़ा करत रहत है। तहूँ कुछ करे होबी, तब बुढ़वा झगड़ा करत रहे। हम कुछ नाई करे रहे, बात ऐसन रही कि जौन हम लहसुन बोए रहे, हाँ। ओके हम कहे रहे कि दीदी हम बोए देत हई, ओमन से आधा हम अपने घरे लेके चली जाब। ठीक बा? हाँ। तो ई तोर बुढ़वा उही बैठा रहा, जब हम कहे ले जाए बदे तो कहा था कि जोताई हम देहे, बोआई हम देहे, बिया बिसार के पैसा हम देहे, तो तोय कैसे लेके जाबे? तोरे इतनी हिम्मत बा, ते ले जाए के देखा, तो तोर हाथो काट देब, तोर बारो काट देब। कौन जरूर है बुढ़ऊ से कहे भी था कि हम आधा ले जा, हम तो देन दे चुराई के न तई के। हे भगवान, उनसे ना कहे हैं हम। हाँ। उन वो साइड, मतलब आलू ओलू लागा तो देखत रहेन का, और हम उहीं बैठी रहे लहसुन के लगे, हम लहसुन देखत रहे। हम कहे कि ई लहसुन फर गवा बाटे बहुत बढ़िया, अभी होई जाए तो ओकरे बाद हम एके लेके चलब। तब से तो हमसे वहाँ बैठे बैठे झगड़ा करे लगा। हाथ करे लगी है, कौन जरूर है बतावे बुढ़ऊ के? बुढ़ऊ से नाई बताए रहे, वो सुन ले हैं। कौन जरूर है तो कहा है के सुन ले रहन तै? अब का उनका डर लगी का? बोए हम ही हैं। हाँ तो बोए हऊ ना, बाकी कौन चीज बुढ़ऊ करे हैं? तो का वो करे हैं? एक रुपया लगाए रहन, कुल जीजा पैसा देहे रहन। हाँ तो उसे का बेटा, वो तो नहीं खेन ना। तो बेटवा उनका रहन तो ओसी का, जीजा मेहनत कइके कमात हन ना। और जब लगाए हैं लहसुन तो के हम तय के देबे कर चोराई पचराई के, का करबी तो ते दर से। कैसन चोराई पचराई के? लगावत की रहिया चोराई पचराई के नहीं लगवाऊ है, तब लगावत की रहिया तो सबके सामने वही लगवाऊ है। तो सही बात है, तहूँ कम दिमाग के है। पूरा पूरा कम दिमाग नाई, हम बताई देत हई, आधा हमके चाहे तो चाहे, अब बुढ़वा तोर झगड़ा करे चाहे कुछ करे, ओसे हमसे नाई मतलब बा। आधा तय के चाहे मतलब अधिया पे लगा है का तय? अधिया पे ना, जैसे आधा तू ले लहू, आधा हमके दे दहू, आधा तू रख लहू, आधा हम लेके चली जाब घरे अपने। सही है, तय पागल है, आधा मतलब ले जाबी, आधा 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 जरूर करबी। ई कौनो मतलब हिस्सा थोड़ो हो कि हाँ, तो एक काम करा, जौन चार हिस्सा होए, तीन हिस्सा हमके दे दहू, एक हिस्सा तू रख लहू। हम जब खनाए जाए, ऊपर जाए, त अपने हिसाब से हम देब, तब लेके जाए तई। लेकिन हमके ज्यादा ही दुहू। हाँ, चलते ज्यादा ही लेबी। हाँ। ये बताइए, भैंसिया बांध रे। देखो, चिल्लाए लगा तोहार बुढ़वा। हाँ, तो सही है, कहा तन ठंडी पड़े लागना, तो हम जब स्वेटर पहले भैंस के ना ठंडा लागे। एक काम कर, तो ये सुथुआ कर, भैंस बांध दे। के भैंस बांध दे? तई। हम ना जाब भैंस वैस बांधे। तो का खाए लहसुन जाबू का तब भैंस न बांध? तोर भैंस बहुत मरकही बाटे। हाँ, एक दिन गई रहे तो मार भैंसी के भैंस कैसे मारेला? कैसन? तू कहती भैंसी कैसे भैंस मारे ला? देख दीदी, बार बार हमेशा मजाक मत करा कर, हम बताई देत हई। कमजोरे परत होए। केकरे आगे? तोरे आगे भैंसी कमजोरे परत होए। ठीक बा, बांध देत हई। हाँ, जो बांध दे। आधा से ज्यादा लहसुन चाहे हमके। ते पूरा लेके जाए, हरामखोर।